कहो भैया, प्रयागराज, प्रतापगढ़, कौशाम्बी, सुल्तानपुर, गाजीपुर, मऊ, देवरिया, बलिया, बनारस, मिर्जापुर, आजमगढ़, भदोही, जौनपुर, आरा, पटना, सिवान, गया, गोरखपुर, अयोध्या, चित्रकूट, महोबा, बस्ती, बांदा, इटावा, मैनपुरी, लखनऊ, कानपुर, अम्बेडकर नगर, ऊंचा, श्रावस्ती, चंदौली, अमेठी, रायबरेली वाले भैया, देखा आज आए हैं हम भैया प्रयागराज के धरती पर। और हमरे बगल में जे देखत हन भैया, ये हन हुक्स भारत ज्योति प्राइवेट लिमिटेड कंपनी के सर संचालक और डायरेक्टर भैया हमारे चंद्रभान सिंह। तो भैया आज इनके हम ऑफिस में बैठा है प्रयागराज, और ये ऑफिस हो भैया अलोपी बाग चुंगी के जस्ट बगल में। और आज भैया आप सबके बताए दे कि वैसे तो हमार इलाहाबाद प्रयागराज भैया समझ ला बहुत पुराना नाता बा। समझ ला हम यहाँ से पढ़े लिखे हई, तैयारी किए हई, सब चीज जानत हई। और यहाँ के जितना लोग हैं भैया प्रयागराज के आसपास, मिर्जापुर वाले, जौनपुर वाले और भदोही वाले और खास करके इलाहाबाद वाले, प्रतापगढ़ वाले, भैया जे जे पढ़त है इलाहाबाद, उ वीडियो हमार बहुत बराबर देखत होए, हमें पता बा। तो भैया आप सबके लिए हम एक ठे बहुत अच्छा अवसर कह लेके आई है। और हमारे साथ हैं चंद्रभान भैया। और आप सबके बताए दे भैया, बीएड के जौन हुक्स कंपनी है, हुक्स भारत ज्योति प्राइवेट लिमिटेड, कि भैया बीएड का बेसिकली जौन बीएड के एडमिशन होत है कॉलेज में, वो भैया देवावत हैं। इनके थ्रू आप सबके बहुत अच्छा कॉलेज और बहुत कम फीस में मिल जाए। अगर भैया हमार नाम बताए के भैया से मिलबा, तो आप सबके पूरे 10,000 के एक्स्ट्रा डिस्काउंट देही। अगर आप भैया डायरेक्ट स्कूल में जात हैं, तो 70-80 हजार रुपया ले लेत हैं। दोनों साल की फीस 82,000 है। हाँ, लेकिन अगर भैया हमार नाम बताए के भैया से मिलबा, इनकर हम ऊपर नंबर दे देत हई और आप सब कॉल कैले अधिक जानकारी के लिए, आप सबके पूरा समझाए देही। एडमिशन लेबा भैया तो 55,000, मात्र 55,000 में 2 साल का प्रयागराज से। बीएड कंप्लीट हो जाए भैया, वो प्रयागराज में। मस्त भैया इधर ही बीएड करे और बढ़िया मास्टर हो जा, पढ़ावा स्टूडेंट के, आपका शिक्षा का मान सम्मान होए। को भैया? हाँ। और अपने जिंदगी में का चाहे बतावा। अब वैसे भी भैया अगर जिनको बीटीसी भी करना है, तो हमारे यहाँ से कर सकता है। और भैया खास करके प्रयागराज में जौन स्कूल है, वो भैया के सबसे मतलब क्लोज में स्कूल बा, समझा? आपके डायरेक्ट एडमिशन हो जाए, कौनो दिक्कत ना, जितनी प्रोसेस बा भैया सब करवाई देही। कहो भैया? जो फॉर्म भरा होगा उसी का होगा। अच्छा, जो बीएड वाला? हाँ, जो यूपी बीएड का फॉर्म भर के एंट्रेंस एग्जाम दिया होगा, हाँ, उसी को होगा। और 20 तारीख से शुरू होगा, 28 तारीख तक चलेगा। अच्छा। सितंबर में। अच्छा, काउंसलिंग। हाँ, ओकर बाद एडमिशन न होए। तो भैया देखा यार, मौका मत गंवावा जाना। ये 20 सितंबर, मतलब परसों से शुरू होए, 28 सितंबर तक खत्म, मतलब 20 से 28 तक। भैया 8 दिन का समय बा है, जल्दी से जल्दी भैया अगर आप बीएड करे चाहत हैं तो भैया से संपर्क करें और प्यार आशीर्वाद दें। भैया प्रयागराज वासियों से हम कहे चाहत हैं भैया, हमें बहुत सपोर्ट करत है आप सब, हमें बहुत अच्छा लगत है, ऐसे ही प्यार दुलार देत रहे। और चंद्रभान भैया के भी अयोध्या से अगर करना है तो 50,000 में करवा देंगे। लो भैया, अयोध्या से करे तो 50,000 में। और मैनपुरी से करे तो 46,000 में कराई दे। लो भैया, चाहे जहाँ से तोहार मर्जी होई, करे भैया। प्रयागराज से करना है तो 55,750 दोनों साल की फीस, 55,000 दे देंगे तो भी काम हो जाएगा। तब? 55,000 में हो जाएगा। अयोध्या से 50,750 है। अब मैनपुरी से 46,750 है। तो भैया जहाँ से दूरी आप जाएंगे तो फीस कम हो जाएगा। देखा भैया, प्रयागराज से करे, देखा हम पहली बात कहते, प्रयागराज से करत जा भाई, यहीं रहत जा और हमहू आवत जात मुलाकात होत रहे, तो लम्बा भटके की जरूरत नाई ना। भैया से संपर्क करके एडमिशन कराए ला और बीएड कैला, मास्टर बन जा। बहुत बहुत धन्यवाद, लव you भाई लोग।